चांदनी, आज तक कॉलेज में कहियो टिफिन लइके नाई गए रहू, आज टिफिन लइके चलबू? अरे नाही गौरी, ई टिफिन ना लइके चलत हई हम कॉलेज। एहमा खोवा क मिठाई बा और मोतीचूर के लड्डू। मम्मी तोहरी ताई भेजे हईन। अरे सखी, सही कहत हयो, आंटी जी हमरी ताई मिठाई भेजे हईन? हाँ गौरी, काल हमरे घरे पूजा रहा, तो खोया के मिठाई और मोतीचूर के लड्डू बना रहा, तो मम्मी कही कि एका लेहे जा एतना अपने सहेली के ताई। तो सखी, एतना बड़ा डिब्बा में का करे लइके आऊ? छोट के टिफिन में लेहे आए होतू थोरी के हमरे भर का। नाही सखी, मम्मी कहिन कि जतनी बड़ी टिफिन बा पूरा भर लिया और ले जायू अपने सखी के दे दिहू और कह दिहू अपने घरे और ले जाइए, अपने मम्मी पापा के खवाई देइहैं। अच्छा ठीक बा सखी, जरूर हम ले जाब अपने मम्मी पापा की ताई। वैसे सखी, हमरे और तोहरे बीच में अमीरी गरीबी केतना बड़ा अंतर बा। कहाँ आपके पापा एतना बड़ा बिजनेसमैन, एतना बड़ा तोहार घर दुआर बा, चार पहिया गाड़ी बा, और कहाँ हमरे मम्मी पापा के लगे एक ठो झोपड़ी और दू ठो गाय के अलावा और कुछ हइये नाई ना। देखा सखी, भले हमरे तोहरे बीच में अमीरी गरीबी बा, लेकिन हम तुहका दिल से अपन सहेली मानी थी। दोस्ती दिल से हुआ थे सखी, अमीरी गरीबी से नाय। तुहका बचपन से हम अपन सहेली माने हई और पूरी लाइफ तुहका अपन पक्की सहेली मानब। तू गरीब हऊ, एसे हमें कौनो फर्क नाय परत। हमें तोहरे साथे कौनो शर्मिंदगी महसूस नाय होत है, बल्कि तोहरे साथे हम रही थी तो हमें गर्व महसूस हुआ था कि तू हमार सहेली हुआ। का बताई सखी, एतना अमीर घर के होते हुए भी तू हमका एतना मानत हिउ, यह जान लिया हमार मन एकदम गदगद होइ जात है। टेंशन ना लिया सखी, हमरे और तोहरे बीच में अमीरी गरीबी के भेदभाव कब्बो ना आए। अच्छा अब चला, नहीं तो स्कूल में लेट होइ जावा जाए। हाँ सखी, चला। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ला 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 ला, ला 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 ला। स्कूल की छुट्टी होने के बाद। कहो सखी, आज कॉलेज में बहुत मजा आवा ना? हाँ सखी, हमें तो पता ही नहीं रहा कि स्कूल में इतना बड़ा प्रोग्राम बा आज। हमका तो मालूम रहा, लेकिन ई नहीं पता रहा कि अपने क्लास का इनवाइट करी है। अच्छा हे सखी, हमका तो महिला शोषण के ऊपर जौन स्पीच देहे रही लड़की, बहुत परफेक्ट लाग, बहुत अच्छी लाग। जा सखी, तू तो क्लासवा में एकदम पढ़ाकू विमान बनी रहा थी, और कौनो प्रोग्राम रहा थे, वहू तोहार ध्यान पढ़ाई वाली चीज में लाग रहा थे। हाँ नहीं तो, हम तो स्पीच पे ध्यान ही नहीं दिहन। हमार तो सारा ध्यान लड़िकवन के डांसवा पर रहा। हमें सबसे अच्छा वन्ही लड़िकवन का डांसवा लाग हा। हे सखी, जैसे तुहे स्पीच का ना अच्छा लागत ना, वैसे हमें डांसवा ना अच्छा लागत। हम तो डांसवा पे ध्यान ही नहीं दिहन। चुप रहा सखी, कभो कभो रोमांटिक भी होइ जा करा। नहीं तो हरदम खाली पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई। अच्छा ठीक बा सखी, अब ना कर पढ़ाई के बात बस। हाँ, अब सही बा। अरे यार, लाइफ मिली बाटे, थोड़ा हंस लिया करा, घूम फिर लिया करा। वैसे हे सखी, तूसे हम एक ठो बात कहवैया रहन। कहा सखी, का कहवैया रहियो? बहुत पर्सनल बात बा सखी, और कई रोज से हम तूसे कहवैया रहन, लेकिन मौका ही ना मिलत रहा है। सखी बतावा, अब हियां तो केहू नाई ना, हमहिन तू ही नहीं, कौन बात बा? का बताई सखी, अपने क्लासवा में के जौन लड़िकवा बा रोहन, ओका हम पसंद करी थी, लेकिन कैसे कही, हमरे डर लागत है। अच्छा, ई बात बा, तो जब तक कहबू ना तब तक कैसे कुछ फाइनल होए? तू बात करा। वैसे वह लड़का बहुत अमीर घर के हुए, जैसे तोहार पापा बहुत अमीर है, वैसे उन्हों पापा बहुत अमीर है। हो सकत है उन्हों तुम्हें पसंद करत हुए और शादी वादी करे के तैयार हो जाए। हाँ सखी, वह लड़का हमें पसंद बा, वही से हम शादी करैया है, लेकिन सोचत है कि कैसे कही, पता ना वो लड़का हमें पसंद करत है कि ना। ये हमा का बा सखी, बिहान चलियो कॉलेज तो बात कइ लिहू। चला ठीक बा सखी, लेकिन तू हमरे साथे चलियो, दूर खड़ी रहियो, नहीं हमरे डर लागे। ठीक बा सखी, जब सहेली होई तो इतना तो तोहर साथ देबे करा। अच्छा आवा, अब चला घरे चली। देखा बिटिया, एतना महंग के मिठाई, एतना महंग महंग के लड्डू देहे हई तोहार सखी, जब वो एतना अमीरे घर के हई और जानत हऊ कि हम सब बहुत गरीब हई, तो एतना अमीर लड़की से तू दोस्ती ना रखा बिटिया। काहे से बिटिया जनती न हऊ अपने सब झोपड़ी में रहे वाला, वही सब महल के रहे वाला, तोहार और तोहरे सहेली के दोस्ती ना निभी पाए ज्यादा दिन ले। तो बिटिया, एतना अमीर लड़की से दोस्ती ना रखा तू। अरे नाही माई, हमार सखी बहुत अच्छी हईन। वो भले अमीर घर के हुए, लेकिन उनका दिल बहुत बड़ा बा, हमका बहुत माना थिन। का हमरे गरीबी से कौनो दिक्कत ना ना अम्मा, वो हमका बहुत माना थिन। लेकिन बिटिया, ज्यादा बड़ मनई साथे दोस्ती रखब ठीक नाई ना। हाँ बिटिया, तोहार माई सही कहती हैं, हम सब ठहरन गरीब मनई, अपने सब उनके सबके बराबरी कहाँ कइ पाउब? बाबा, ऐसन बात नाई ना, हमार सहेली एह मेर के नाई हईन, बहुत अच्छी हईन। और हमरे दोनों जनी के दोस्ती के बीच में अमीरी गरीबी कभो ना आए। अच्छा ठीक बा बिटिया, तू तो चार किताब पढ़ के लेहे हऊ, सबके माई बन गए हऊ। का रे माई, तहिका अपने बिटिया के ऊपर भरोसा नाई ना का? अरे हमार बिटिया, हम तो अपने से ज्यादा तोहरे ऊपर भरोसा करी थी। तो बस माई, आपन भरोसा ऐसे बनाए रखियो, और हम वादा करत हई माई, तोहार भरोसा हम कभो न तूरब, तोहार और बाबा के सर कभो नीचा ना होए देब, हमेशा ऊपरे रखब। अच्छा ठीक बाटे, तू तो हमरा माई होई जात हो। अब चल हाथ मुंह धोवा और चला खाना वाना खा। तो हमरे सहेली खिया के मिठाइया खाबी कि ना खाबी माई? अरे बिटिया, जब तोहार सहेली इतना प्रेम से दे हईन, तो खाबे काहे ना? ए सखी, वह देखा रोहन आवत है, लेकिन हमरे बड़ी डर लागत बा, कैसे हम कही वनसे? अरे सखी, डेराबू तो बात कैसे करबू? और जब तक बात न करबू, तब तक ई फाइनल कैसे होए कि रोहन तुहर पसंद करत है कि नहीं? तू कॉलेज करत है, तो इतना तो कॉन्फिडेंस होइन के चाही तोहरे अंदर कि केहू से भी खुल के बात कइ सका। तू डेरा ना, जौन बात तुहे कहे के बा, तू बिंदास कहा। ठीक बा सखी, यही से तो हम तुमका इतना मानी थी, तू हमार आत्मविश्वास और बढ़ाई दिया थू, इतना हिम्मत हमें दे दिया थू कि हम दुनिया से लड़े के हिम्मत ताकत हमरे होइ जात है। अच्छा सुना, अब हम जात है, वही पेड़े के लगे लुकान रहबे, अब रोहन आ जाइए तो तू बात कइ लिहू। अच्छा ठीक बा, जा। गुड लक सखी, thank you. रुका रोहन। हाँ चांदनी, कुछ काम बा का हमसे? हाँ रोहन, हमें तुमसे कुछ जरूरी बात करे के बा। अच्छा, तो फिर कहा? का बताई बहिनी, कैसे कही, हमार तो जियरा धक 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 करत बा, लेकिन हमार सहेली कहे रही कि फुल कॉन्फिडेंस से बात करियो, तो अपने सहेली की बाती से हमरे हिम्मत आवत बा। रोहन, हम तुमका बहुत पसंद करी थी और तुमसे शादी करे चाही थी, का तू हमें पसंद करत है? देखा रोहन, इनकार ना करया, हम बहुत दिन से ई बात तुमसे कहवैया रहन और बहुत दिन से हम तुम्हें पसंद करी थी। अगर तू नाही कह देबा तो हमार दिल टूट जाए। लेकिन चांदनी, हमरे अंदर तोहरे लिए ऐसन कौनो फीलिंग नाई ना। हम तुमका कभो वही नजर से देखे नाई है, तो कैसे हम हाँ कह दी? वैसे तो तू बहुत अच्छे घर के हयू और बहुत अच्छा संस्कारो बा तोहार, देखयू में ठीक ठाक हयू, इतनी सुंदर हयू, स्मार्ट हयू, लेकिन हमका क्षमा करियो, हम तुमसे शादी नाई कइ सकित, काहे से हम केहू और का पसंद करी थी। देखा चांदनी, हमरे मन मा जौन रहा हम कहि दिहन, हमरे बात के बुरा ना माना, रोवा ना। अरे काव भवा रोहन, तू चांदनी काव कहि दिहा कि जौन रोवे लागिन? अरे यार पंकज, काव बताई, चांदनी हमसे शादी करे चाहथिन, लेकिन हम इनका पसंदे ना करित। हम तो गौरी पसंद करी थी, तो काहे का हम झूठ बोली? तू सही किहा रोहन, केहू के झूठे मन रखे कोनो फायदा नाई ना। तू हकीकत बताई दिहा, बहुत अच्छा किहा। का भवा सखी, तू इतना उदास काहे होई गयू और रोवत काहे हयू? का बताई सखी, जौने बात का डर रहा, उहे होई गवा। रोहन हमका पसंद नाय करते, हमसे शादी ना करिहैं। ओह, चांदनी, ई तो तोहरे साथे बहुत गलत भवा। अच्छा सखी, अब हमार बिल्कुल भी हियाँ रुके के मन नाई ना, हम जात ही घरे। ठीक बा सखी, तू घरे चला, लेकिन इतना उदास ना हुआ। एक आध बार फिर से बात करियो, होई सकत बात बन जाए। इतना निराश ना होए चाही सखी। सखी, आज हमका बिल्कुल कुछ ना अच्छा लागत बा। अब हम हियाँ एको मिनट ना रुकब, हम जात ही घरे। ठीक बा सखी, चला। यार पंकज, हम गौरी का बहुत पसंद करी थी, लेकिन हम उनसे अपने मन के बात कह नाहीं पावत हई कहियो। लेकिन सोचत हई कि अपने मन के बात कब तक हम अपने मन में रखे रहब। आज हम गौरी से कहिन के मानब। तू सही कहत हा, आज तोहरे मन में जौन हुए तौन तू गौरी से कह दिया। कम से कम पता तो चले कि वह तुम्हें पसंद करत हिन कि ना पसंद करतीन। तू यहीं खड़ा रहा, अउ आज गौरी यहीं कहीं अकेले कॉलेज जइहें, काहे से चांदनी आज कॉलेज ना आवत है। तो अब हम जात हई। हेलो गौरी, कैसन हऊ गौरी? हाँ, हम ठीक हई। देखा गौरी, काफी दिन से हम तुमसे एक ठो बात कहवइया हई, तू बुरा त न मनबू? अरे बतिये तो कहे के बाटे, एमा बुरा माने वाली का बात बा? कहा। गौरी, तू का हम बहुत पसंद करी थी और तुसे शादी करे चाही थी, का तू हमसे शादी करबू? तहार हिम्मत कैसे कहिस हमसे ई बात कहे का? हैं? एक तो हमरे सहेली के तू धोखा दिहा, ओकर दिल तोड़ दिहा, और दूसरे तू हमका यहाँ प्रपोज करे। हम तुहे पसंद करी थी कि ना पसंद करी थी, ई तो बहुत दूर के बात बा। तू हमरे सहेली के दिल तोड़े है, हमरे सहेली के दिल दुखाए है, तो हम तुमसे तो कौनो पूरी जिंदगी में ना शादी कर सकित, कौनो कीमत पर। देखा गौरी, ऐसे जिन कहा, हम तुमका बहुत दिन से पसंद करी थी, और जब तू हमरे दिल दिमाग में बैठी हो, तो हम चांदनी के बात कैसे मान ली? पूछा तो हम चांदनी कभो वही नजर से देखे ना है, तो कैसे हम उनसे शादी करे के तैयार हो जाई? हमरे अंदर उनकी ताई ऐसन कौनो फीलिंग है ना, ना, बस खाली तोहरी ताई बा। देखा, हमका गलत ना समझा गौरी, हम सिर्फ तुहिन का पसंद करी थी और तुहिन से शादी करैया है, तो हम चांदनी से कैसे शादी कर सकी थी? उ सब हम कुछ ना जाने। तू हमरे सहेली के दिल दुखाए है, ये लिए हम पूरी लाइफ में कभो भी तुमसे शादी नहीं कर सकी। अब आज के बाद हमसे बात करे के कोशिश ना किहा। अरे बाप रे बाप, देखा थे प्रिंसिया, सहेलिन सहेली के दुश्मन भय हईन। हाँ पिंकिया, सही कहा थे। चांदनी इनका अपन पक्की सहेली समझा थिन, अपने जान से ज्यादा माना थिन। अइये चांदनी के मूड़ी काटत हईन। बाप रे बाप, पीठ पीछे छुरा भोंकती है अपने सहेली के। जेका इनके सहेली पसंद करत है, वका ये पटावत है। ए प्रिंसिया, बहुत दोनों जनी पटरी खाती रही ना, अपने सबसे दोनों जनी सीधे मुंह बोलत ही नहीं रही। अपने सब तो शुरुए से इनके दोनों जनी देख के जरत रहन। अब मौका मिला बा दोनों जने में दुश्मनी करावे के। हाँ, सही कहा था यो। चला, चांदनी से सारी बात बतावा जाए। हाँ, तब दोनों सहेली बनी है जानी दुश्मन। और तब जाए के अपने सबका मिले शांति। और नहीं तो का, इहे तो अपने सब चाहतीन रहन है। जितनी बात कहे है समझ गया ना, दोबारा हमसे बात करे कोशिश न किहा तू। गौरी, गौरी, हमार बात तो सुना, ऐसे ना करा गौरी। हम कुछ ना सुनब, जे हमरे सहेली के धोखा दे दिस, उसे हम रिश्ता ना रख सकित। हमरे लिए हमार सहेली पहले बा, ओकरे बाद केहू बा। बतावा भैया, एमा हमार कवन गलती बा? जब हम इनका पसंद करी थी, तो इनके सहेली से कैसे शादी कैली? अरे हमार बिटिया, आज तू गर्व से हमार सीना चौड़ा कई दिहु, लेकिन माई, तू रोवत काहे हयो? हे बिटिया, तोहार माई रोवत ना है, ई खुशी के आंसू हुए, खुशी के। लेकिन बाबा, इतनी महंगी मिठाई कहाँ खरीद्या? पैसवा कहाँ रहा तोहरे लगा? अरे बिटिया, तू का समझत हऊ? तू ना बताउबू त हमरे सब जानबई ना करब। ए बिटिया, ई मिठाइया प्रधान जी हमरा सबका दई के गए हैं। अब नहीं बताइन है कि तोहार बिटिया पूरा जिला टॉप कई देहे बा। एकरे माने आप सबका पता चल गए। हाँ बिटिया। अच्छा हे बिटिया, तोहरे माई की इच्छा रही कि जब हमार बिटिया पास हो जाए तब भोलेनाथ बाबा के दर्शन करब, तब बिहान नहाए धोए के तैयार हो जायु और जायु तुहू तोहार माई दर्शन कर आयु। अरे बाबा, हम ही न माइन का है, आपो चली हैं। ठीक बा बिटिया, जब तोहार यही में खुशी बा तो हम जरूर चलबे। ले बिटिया, खा मिठाइया। अरे अम्मा बाबू, पहले आप सब खाएं, तब हम खाब। जुग जुग जिया हमार बिटिया, आज तोहरी वजह से हमार सर ऊंचा होइगा, समाज में हमारो इज्जत बढ़ी गए। आज बड़ा बड़ा मनई हमरे दुआरे आवत है हमें बधाई दिए। आज हमें तोहरे ऊपर बहुत गर्व महसूस हुअत बा। अबही तो शुरुआत बा बाबा, हम लाइफ में पढ़ लिख के कुछ बने चाहत हई। तोहार जितना पढ़े के मन कहे उतना पढ़ा बिटिया, जितना तू आगे जाए पाओ उतना आगे जा, हमरो यही में खुशी बा। तुहें पढ़ावे लिखावे के ताई, चाहे हमें खेत बारी घर दुआर, हियाँ तक कि हमें अपना तक का बेचे के पड़ जाए, तबो हम तुहें पढ़ाउब। वके कौनो जरूरत नहीं ना बाबा, हम टॉप करे हई ना, तो सरकार हमरे पढ़ाई लिखाई खर्चा खुदे उठाए। सही कहा था बिटिया। हाँ माई, अब हमरे पढ़ाई के ताई आप सबका चिंता करे जरूरत नहीं ना, अब हमरे पढ़ाई खर्चा सरकार दे। अरे वाह बिटिया, आज तो हमार सब टेंशन ही खत्म कर दिहु। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। लागत बा अपने सबके गाँव आउब सफल होई गवा। ऊ कैसे मलकिन? सुना जी, अपने लड़िकवा की ताईं केतना दिन से लड़की हेरत हई हम। आ शहर मा कहाँ बढ़िया लड़की मिला थीन? अच्छा भवा कि नैहरे हमरे शादी परी रही, चली आए रहन शादी अटेंड करे, और वही बहाना चली आए मंदिर घूमे। तू कहे का चाहती है मलकिन? हम ई कहे चाहत है जी कि जैसन लड़की हमका पसंद बाटे, उ सब गुण हमें यही लड़की में देखात बा। बात तो सही कहती है मलकिन, ई लड़की हमहू बहुत पसंद आवत बा। ई अपने घर का बहू बनावे लायक एकदम परफेक्ट बा। और का जी, गांव के लड़की हुए, संस्कारी हुए और कामकाजी हुए, छोटे बड़े की इज्जत करे वाली हुए। और सबसे बड़ी बात, ई सहरवा के बिटिहनियन खान लपर झपर वाली ना हुए। सहरवा में तो देखी थी कुल बिटिहनिया दिना भर घूमा करत हिन पर्स और मोबाइल लेहे। यही के मारा हम केतना दिन से अपने लड़के के ताईं लड़की हेरत हई, लेकिन शहर के एक्को लड़की हमें नाय पसंद आई। लेकिन ई लड़की हमका एकदम जम गई बा। कहते तो इनके माई दादा से बात कई ली, हमें लागत जौन खड़ा है इनके मम्मी पापा हुए। अरे तो मलकिन, शुभ काम मा देरी काहे? कई लिया बातचीत यही लागे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। पूजा होई गे माई, चला अब घरे। सुना बिटिया। प्रणाम आंटी जी, आप हमें बलाइन ही? हाँ बिटिया, खुश रहा, तुहिन का बलायन है। अच्छा, काहे, कोनो काम बा का? देखा बिटिया, हम अपने लड़िका के ताईं काफी दिन से लड़की हेरत हई और हमरे मन के लड़की मिलत ही नाई रही, लेकिन तू हमका बहुत पसंद आई गए हो। का तू हमरे लड़का शादी करबू? अरे, अपने मम्मी पापा का लखत है? नमस्ते बहन जी, नमस्ते भाई साहब। नमस्ते, नमस्ते। देखा बहन जी, हम अपने लड़का के ताईं काफी दिन से लड़की हेरत रहन और हमका कौनो लड़की पसंद ना आवती रही। और आपका लड़की हमका बहुत पसंद बा। हम सोचत हई कि आपके लड़की का हम अपने घर के बहू बनैली। भाई साहब, आप सब चिंता ना करें, हमरे सब शहर के बहुत रईस मनई है, हमरे घर मा कौनो चीज की कमी नाई ना। एकलौता बेटवा बा हमार, और शहर में तीन फ्लैट बा हमरे। एक फ्लैट में रही थी और दुई फ्लैट भाड़ा देहे हई। एकरे अलावा दुई चार पहिया गाड़ी बा और दुई दुई पहिया गाड़ी बा, स्कूटी बा, बुलेट बा, कार बा, और एक गाड़ी अबही हमार बेटवा लिहिस, थार। अरे बाप रे बाप, थार तो बहुत महंगी गाड़ी बा। इतना महंगी गाड़ी खरीदत ऐसे वैसे मनई के हैसियत नाय रहत। माई, ये सब बहुत अमीर मनई है, हम इनके घरे बियाह ना करबे। देखा बहन जी, आप हमरे बिटिया के पसंद करत हईन, हमरे बिटिया के सहूर संस्कार और हमार बिटिया आपका पसंद आई बा, ये हमरी ताईं बहुत सौभाग्य के बात बा। लेकिन बहन जी, आप सब इतना अमीर मनई हैं, इतना संपन्न हैं, और हमरे सब ठहरन झोपड़ी में रहे वाला गरीब मनई, आपके घरे हमरे बिटिया के बियाह कैसे हो पाए? हमरे सब तो दानव दहेज दिए लायक नाय है। हाँ भाई साहब, अपन खेत बेच बेच तो हम अपने बिटिया के पढ़ावत हई, तो दान दहेज कहाँ से दियबे? अरे भाई साहब, आप सब दिल छोटा ना करें, ओकर सबका कौनो जरूरत नाई ना। खाली आप अपने बिटिया का एक ठो साड़ी में विदा कई दइहें, बाकी एकरे अलावा हमरे सबका कौनो दान दहेज नाई चाही। हाँ भाई साहब, गाँव के लड़की हमका पसंद ही है और आपके बिटिया हमका बहुते ज्यादा पसंद बा। यही मारे हमें दान दहेज कुछ नाई चाही, बस खाली अपने बिटिया के शादी हमरे बेटवा से कराई दी। बिटिया तू चिंता ना करियो, हम अपन एड्रेस बताई दिया, हम तोहरे एड्रेस पे अपने बेटवा के फोटो भेज देब। हमरे बेटवा में कौनो प्रकार का ऐब नाई ना, हमार बेटवा पढ़ा लिखा बा, स्मार्ट बा, तोहरे साथे ओकर जोड़ी एकदम बहुत जमे। और बिटिया कौनो जोर जबरदस्ती नाई ना, अगर तुहें पसंद होए हमार लड़िका तबे तू हाँ करियो, जबरदस्ती हम तुमसे बियाह ना करबे। बहन जी, आपके बिटिया हमरे घरे चली जाए बहू बन के, तो ई हम आपन सौभाग्य समझब। और एका जान लिहो कि हमरे घरे में आपके बिटिया का कौनो प्रकार के कष्ट न होए। लेकिन आंटी, अबहीं हम पढ़े चाही थी, अबहीं हम शादी वादी नाय करे चाहत है। कौनो बात नाय ना बिटिया, तू शादी कई लिया, हमरे पास रुपया पैसा कौनो कमी नाय ना। अगर तू पढ़े चाहबू तो हम तुहे पढ़ाउब, तू हमरे घरे ही रह के पढ़ लिख के अपन सपना पूरा किहो। देखा भाई साहब, हमरे सबका आपका लड़की बहुत पसंद बा। गांव के सभ्य सुशील लड़की हमरे सब चाहत रहन कि अपने घर के बहू बनाई, तो आप सब इनकार ना करें। बाकी हमरे सबका दान दहेज कौनो प्रकार के नाई चाही। हे बिटिया, घर का स्थिति जनती नहीं है। अब तोहरे दादा के और हमरे इतना बूत बाय नाय, ना इतना रुपया पैसा बा कि तोहर कौनो बढ़िया घरे शादी कर पाउब। ई जान लिया बिटिया कि भोले बाबा की कृपा से आज तोहर किस्मत चमक गए। एका जान लिया बिटिया कि भोले बाबा चाहत हैं कि तोहर हियाँ बियाह हो जाए। तो बिटिया, हम तो चाहत है कि तू बियाह कर लिया, बाकी तू आपन इच्छा बतावा। अगर तू बियाह करबू तबे हम करबे बियाह, नहीं तो ना करब। हे माई, आप सब हमका जन्म देहे हैं, हमें पाल पोस के बड़ा किहे हैं, हमें पढ़ाए लिखाए हैं, तो हमसे ज्यादा हमार भला बुरा आप सब जनिहैं। अगर आप सब जौन फैसला लेइहैं, उहे हमहू के मंजूर रही। आप सब जहाँ कहि देइहैं माई, वहीं हम बियाह कइ लेब। आप सबके खुशी में हमरो खुशी बा। वाह बहिनी, बिटिया होए त यस, एकरे माने हमार पसंद लाखों में एक बाय। हाँ मलकिन, सही कहियो। लिया बिटिया, ई सोने कंगन तू पहिर लिया, ई हमरी तरफ से तोहरी ताईं पहिला सगुन होए। अरे बाप रे बाप, एतना महंगा सोने कंगन दियत हइन हमरे बिटिया का, खाली देखाई में। चिंता ना करा बहिन जी, आपके बिटिया हमरे घरे जाए तो तोहरे बिटिया के हम सोना से लाद दियब। हमार पतोह गहना से कहूँ खाली ना रहे, एतना गहना इनका हम पहिराए दियब। अरे बहिन जी, आप जैसन अच्छे इंसान के घरे हमार बिटिया चली जाए, जान ले हमरे बिटिया के भाग्य खोली जाए। का हो चांदनी, जेका तू आपन पक्की सहेली समझत रहू, उ तो तोहार दुश्मन निकल गया, दुश्मन। ई का बकवास करत है? बकवास ना है, सही कहती है। तू गौरी का आपन पक्की सहेली समझत रहू ना, तो सुना, रोहन तुमसे ना है, गौरी से प्रेम करत है और गौरी शादी करे चाहत है। अब तो सुनत हई कि गौरी से उनके बियाह हुए वाला बा। ई का बकवास करत हई तोहरे सब जनी? बकवास ना है, सही कहत हई, हमरे सब अपनी आँखी देखे हई। अब वीडियो में रिकॉर्डिंग करे हई, चाहे दिखाई देब तुमका। तोहरे ना यकीन बा ना, तो लिया देखा, देखा अपने आँखी, रोहन प्रपोज करत है गौरी का कि नाय? अरे, इतना बड़ा धोखा हमरे साथ, हमार पक्की सहेली होते हुए भी हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात किहिन। एका हम अपने जीव से ज्यादा मानत रहन, वो हमका धोखा दिहिस। अच्छा कियो तोहरे सब जनी बताए दिहो, अब देखा हम काव करी थी। हम गौरी का अपने जान से ज्यादा मानत रहन, अवे हमार खुशी छीन लिहिन। जे हमरे खुशी में आग लगाए बा, ना हम ओकरे खुशी में आग लगाए दिहन, तो हमरा नाव चांदनी नाय। चला काम होइगा। आज के बाद गौरी से हमार सारा रिश्ता नाता खत्म। तो भैया बहिनी लोग, आगे के कहानी देखे ताई इंतजार करा अगले वीडियो के। तब तक चलत हई, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब खुश रहे, मस्त रहे और देखत रहे अंजू कार्टून कॉमेडी चैनल।